मलकिन, हे मलकिन। का हुए बे? मने तू मलकिन हो? भगवान कसम बताइत है मंगरू, जेल जमानत के झंझट ना हुअत ना, तो हम अपने जीवन में एक मर्डर जरूर करतेन। मच्छर वच्छर मरतेउ का? नाही, तुहू के। कहूँ तू तनिका देहगर होतेउ, तो बयारी से झगड़ा करतेउ। मने तुहू से दूबर पातर है। तुहसे तो बात करब बेकार है। कलुआ के मम्मी, हमें रोटी और सब्जी दे देतू तो। का रे, तोरे कम लौकत है का? लकड़ी के बोटा यस हम सामनवा खड़ा हई और तोका हम ओकर मम्मी नजर आवत हई। अरे पिछवा खड़ी हई भला भय, एकदम बैल है। लाओ कल्लू के मम्मी, दे दियो। मंगरू भैया, रोटिया रहा, यकीन मानो, कुकुरा खाई गए। कहो, तोहर दिमाग खराब बा, तू हमें कुकुरा कहती है? अरे नाही भला भय, तोरे खाए के बाद ही चार रोटी बचा रहा, ओका कुकुरा खाई लिहिस। हाँ तो यस कहे के चाही ना, हम तो कही कि हमें कहती है। तू भांग खाए हो का? हम नाई, तू खाए हो। अरे का भय, तोरे दोनों जने में इतना बैठत रहा, काहे झगड़ा करत हो? नाई जाने मंगरू, कलिया रहा बाजार, हमहू यहू गयन एक मेला मिली गए, हमार दोस्त आए रहा सऊदी से। तब तो खुशी से फूल के फुलौरी होइ गए होबो। भगवान कसम बताइत है, आगी में घी डार के चला गया ससुरा। तू तो कहत है कि दोस्त रहा, तब का वो आगी में घी डार के चला गए? अरे यह दोस्त भगवान हमरे 100 दुश्मन के ना दिए। उ ससुरा कहत है, सुखे भैया राम राम, और कहो हाल, भाभी जी मायके गए हैं का? तब से इनके पारा गरम है, तब से इनसे मांगित है पानी, दे दिए थी चाय, और खाना कल्हिया से हम बनाइत है। खाना वाना ना बनाओ, कह दियो हम नाई बनाए पाइब, नाई तो मन परका पाई जइहें। कहन रहा, तब कहा थी, बतिया बनाए लिए थे और खाना नाई बनाए पउते। अरे यस नाई रिसियाए के चाही मलकिन। बात यतने नाई रहा, ससुरा लाए रहा सिगरेट, कहिस कि हलो सिगरेट पी लियो, और सिगरेट से यका सख्त नफरत है। अरे तब वह ना पीती, उ तो तुहें दियत रहा पिए खातिर। यार हमही पिए से तो यका दिक्कत बाय। अरे यार सिगरेट तू पीबो, किडनी, गुर्दा, फेफड़ा तोहार खराब हुई, तो उन्हें कौन तकलीफ? नाही यार, उ कहत ही कि तू इतना दूबर पातर के हयो, कहूँ सिगरेट खींचो सांस ऊपर के, कहूँ सांस ना ले पाओ, लौटे ना, सांस ऊपर के चला जाए तब। हाँ, ई बात तो सही है। तब कहा थे कि हमरे लड़के बच्चे कैसे जीहें खइहें, तुहें कुछ होई गए तो। अरे सबके आपन आपन नसीब है, सब अपने नसीब के करिहें, खइहें। नसीब तो कुत्तन के हुअत है, इंसान के कर्म करे के परत है। हे भैया, किस्मत उन्हीं के सही है जेकरे बाप दादा जमीन छोड़ के गए रहे। सुखे भैया, कुल दुख दर्द तोहार हम समझित है यार। सुखे भैया, झगड़ा लड़ाई हुए तो हमें बोलाए लिया करो। ऊ का शांत करे के है? अरे नाही यार, झगड़ा लड़ाई देखे में हमें बड़ा मजा आवत है। ऐसे एक जनी और कहत रहे दोस्त। अच्छा तो का भय, आज उनके तेरही है और हमार पेशी। चलित है भैया, हमें सरसों काटे के है। काहे जात हो? कुछ दाना पानी ले लियो। अब पूरा गर्मियाँ तोहार इहे काम रही। हम जानित बाय, केहू के तू सुख से आराम करे नाई देबो, दुपहरिया में पहुँचबो। आय, जाए दियो, का बेचारू के भला बुरा कहत हो? मने काव करी, जौन बिगाड़े के हुए तौन बिगाड़ लिहे हमार। काव बनाए है तोहार, जौन बिगाड़ दी है? आजकल के बीए, बीएससी, एमएससी वाले लड़के सिंगल मिल जइहें, लेकिन 8वीं और 10वीं वाले नाई। लैला अब नाई थमती किसी बेरोजगार के हाथ। मजनू को अगर इश्क है तो कमाना सीखो। का गलती नाई है। हमसे पूछिस कि कलवा हम इम्पोर्टेंट है तोहरे लिए कि तोहार एग्जाम, तब हम कह दियन एग्जाम रहा। हम कुछ नाई बोलन, खाली हमार फोकस एग्जाम पे रहा। एग्जाम खत्म होइ गए, बाद में हम गएन और वसे कहन कि नाही तू, और तो और वो पप्पी मांगत रही और मैं कुत्ते के बच्चा ढूंढत रहन। लागत है फिरू आज फोन लगाइस है, का भय, ते सुधरे नाई? अरे कल्लू, ई कौन मेर बात करत हो? अरे हम होई। कलिया वही तुम्हें मारन है, जूते जूता, लतवे लात, सुधरबू नाई तू, तुहसे तो हम जूतवे से बात करब। रखो फोन। सरऊ डुरकुली कलिया चूतिया बनाए रहन, अउ आज चूतिया बनाए ले जाबो। कल्लू, हम होई, तोरे सामने तो बैठी है। फूलगेना। अच्छा फूलगेना। कल्लू, तू पगलाए गए हो का? तू पगला, तोर खानदान पगलाए। कल्लू, सामने देखो, सामने। काहे, हमरे यहाँ वहाँ देखे तोहरे बाप के पैसा कटत है का? अरे हम साक्षात तोहरे बगलिया बैठी है फूलगेना। अरे फूलगेना, तू? वहाँ का होइ गए है कल्लू? अरे फूलगेना, हमें गलत ना समझू। कलिया डुरकुलिया का पकड़न है, तोहरे आवाज में हमसे बात करत रहे, तो हमें लाग आजे वो बात करत है। फूलगेना, तू काहे हमरे इतना नाराज हो? हम दुनिया के लिए भले गलत होई, लेकिन तोहरे लिए बहुते सही इंसान हई। अगर हमरे भूल चूक में कौनो गलती होइ गए, उहे तो हमें माफ कर दियो। कल्लू, ऐसन कौनो बात नाई है, भूल चूक तो इंसाने से हुअत है। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।